इतना देर से लखत ही इनका सबे के, कहत ही पूड़ी खाए चले के बाटे, जल्दी आवा, चली लौटि आई, नाहीं तो पूड़ी उड़ी खतम हुई जाए। का मतलब निकले, ऐसे लेट हो चुका ही। ए, आई तो गए हो, काहे बिना परेशान है? आई तो गए, कितना खावे पूड़ी? चलत तो ही जाए, चल रहे पहुँचे के बाद खाए जितना खाए को, तो बहुत पूड़ी खवा सा तू। ई हमार सड़ुआइनिया का करतिया इतना देर से? बहुत मेकअप वेकअप करे लाग बा का आजकल ई? इतना देर से लखत है, गाड़ी खड़ी है हमार कब से, हैं? अरे बुलाओ रे हमरे सड़ुआइनिया के, बुलाओ जल्दी। कस रे, का करते है तो इतना देर से लखत है हम सब, हैं? आवत है दीदी, आवत ही, बस 2 मिनट रुका, आई गए, 2 मिनट। चला, आई गए हम, चला। अरे पहले बैठबू तबे तो चलबू, आवा बैठा गड़िया पे हमरे। अरे हाँ, आवत है, आवत है। इससे इतना मोट के होई गई है, पूरी जगह ये रुकाए ले बाटन के हम बैठी हम। तनिक और आगे चला, सरका तनिक। इससे ये और परेशान करती बाटे, कहाँ सरकी, इनके मुड़ो बज जाई। अब ठीक बा, अब चला। ठीक से पकड़े रहू, ना तो उलट जाबू तो उल्टी बन जाबू। हाँ, गिरू उरू जिन, पूड़ी खाए चलती है, तनिक संभाल के चला। हमरे दीनानाथ काका इंतजार करत हुइहैं हमार। इस तो मजे के लेट हुई गए बाटे, पूड़िए खतम न हुई गए होए, समझन में नहीं आवत बाटे, अब का बताई, चला देखी, चली अब। ज्यादा जिन बड़बड़ा, चला गाड़ी चलावा संभाल के, आगे देखे हुए, पहुँचे के बाद पता चले ना पुड़िया बची बा कि नहीं बची बा। का सड़ुआइन, कुछ ले हुए है पुड़िया भरे खातिर? कुछ खाए हुए, भर के ले आए हुए, घरे खाए हुए? का जीजा, तुहूँ बताया, ये पूड़ी चढ़ावे बिना कहा था हमका? हाँ, ये सब का करबे तो कैसे होए? अरे सड़ुआइन, चुरावे बिना नाय कहत ही। अरे ले आए होए, केउ बोले थोड़ी, हम ही ना, काहे टेंशन लेती है? चला ठीक बा, लेहे ही, झिल्ली लेहे बाटे हम, वही में लेत आए होए। हाँ, सही कहू अब। चला, अब पहुँचे वाला बाटी। आराम से बैठी रहा, बस 2-10 मिनट लागी और पहुँच जाबे। तब पूड़ी उड़ी जना खाए जल्दी जल्दी या जोरे जोरे लौटि आई जाए। हाँ, जल्दी आवे बा, ना तो तोरे तो दिखाबो नहीं करते। गिर जाबे कतौ लेके तो हमार पूड़ी साड़ी सब निकल जाए। सही कहा दिया दीदी, इनकर भरोसा नहीं बाटे। चला, अब पहुँच गए, अब चला पूड़ी खावा जाए। का हो काका, खूब दबा के पूड़ी चापत हा? का बनवारी बेटा, अबे तो उबई भए यार। ये देखा, ये दादा दबाई के मारत हैं, अकेले लाठी लेके खूब अकेले छाने पर आए पूड़ी। का यार, तू सबे खाऊ न दे जब इस त सालेन बफर सिस्टम जब से का चलिए बाटे, सारे खाए बिना पहाड़ होई गए बाटे। हमरे सबे जैसे मनई कैसे खइहें बतावा? बिना बैठे, बिना पानी कैसे खवाए पुड़िया? सही कहा तहा दादा, जान सकी थी तोहर सबके प्रॉब्लम बहुत बड़ी बाटे, कैसे खावे पुड़िए, बैठे उ जगह ना नहीं है। बफर सिस्टम बहुत बेकार चीज होत है। खा ले दादा, खड़े खड़े आराम से धीरे धीरे खाए ले, खवाई जाए। का हो बनवारी काका, ये तोरे मलकिन हइन? हाँ दद्दा, ये हमरे मलकिन हइन, वो हमार सड़ुआइन है। आए रहीन सड़ुआइन, हमके चला दोनों जने पुड़िये खियाई आई, कतहूँ जाए के मौका ना मिलत बाटे तो। अच्छा करे बेटवा, लियाई आया। अरे खात जाबे हो कि बतियाबे करबे? पहले पुड़िये खा, और खा, और ले लिहा जो न रहे तो। का हो बनवारी बेटवा, अबहीं के आवत हा? जब तोका सारे खाए के रहे तबे तू अउबे। ई नहीं सोचे कि पहले चली थोड़ा कुछ काम धाम करवाई ली, बनवाई ली, हैं? अबहीं खाए बिना आई गया तू। अरे चच्चा, ऐसी बात ना रही, का बताए, हमरे सड़ुआइन आए रही नहीं, अब सड़ुआइन के छोड़ू ना सकी अकेले। हमके सोचे चली दोनों जने के लियाई चली, मलकिनो के लियाई है, सड़ुआइनियो के लियाई है, पूड़ी खाए बिना। बढ़िया करे बेटवा, लियाया है, चला खाई ले, अच्छे से दबाई खाई ले, तब जाया। चच्चा तनिक जाता है, पूड़िया भिजवाए दे तो पूड़िया तनिक खतम होई गई बाटे। हाँ, हम जाते भिजवावत ही। ये ससुर आए रहन देखे कि कितना खात बाटे। इनके बैठ के रहाइश नाय होते हैं। और बताओ बनवारी, का हाल चाल बा आजकल? घरे कैसे माहौल बा? सब ठीक ठाक चलत बा ना? हाँ काका, सब बढ़िया ही चलत है, बस ऐसे कटत ही है जिंदगी, चल जात बस अब। अरे चला बतिया जिन ज्यादा, खा खा पहले पुड़िया खा, चले बा घरे, लेट होत बा। हाँ दीदी, जल्दी करा, कहते जल्दी खाए, हम तो खाए ली नहीं, अब पेट भरी के बाटे। हाँ, बस खाते ही, बस जल्दी ये होई जाए हमरो, बस चलते। सड़ुआइन, और खाए ले, तनिक दबाई खाए ले। का दबाई खाए ले, तोरे घर में बाथरूम ना आए, जानता हमरे प्रेशर बहुत तेज आवत है। खाए ले तो कहाँ जाबे लोटा लेके हम? इतना दाई कहे बाथरूम बनवाए ले, बाथरूम बनवाए ले, बनवाए नहीं पावत है। बस दबाई दबाई कहा था खाए ले, खाए ले, मैं खाए ले तो कहाँ जाब? तोरे ही हमरे बहुत डर लागत है, कदम कीड़ा सीड़ा गाड़ी में काट ले तो। अरे सड़ुआइन, ऐसे जिन बोला, कुछ ना होए, हम ही, टेंशन काहे लेती है, हम चलब तोरे साथे टार्च लेके, टेंशन जिन लेवा करा तू हमरे रहते हुए। का कहे, का कहे? हम ना दिखाते तो का, हम ना जाबे, तू जाबे हमरे बहन के साथे, हैं? अरे नहीं, बस ऐसे मजाक करत रहे हो, मजाक करते, तू हिन जा, तू हिन जा। ए बनवारी बेटवा, ऐसे उल्टा सीधा जिन बोला करा, हाँ? खाए के टाइम पे खाए दे आराम से खाना वाना। चला काका, हमार तो खाना पीना होइ गया है, हम चलते ही निकले, तुम सब खाए लेत जा, निकलत जा। हाँ बनवारी, चला फिर हम सब खाए ली तो निकली। तो बहुत तेज खात है भाई तू पूड़ी सूड़ी। चला दादा, जय राम। जा बेटवा जा, आराम से जाया, कहूँ गिरा पिरा जिन। नहीं तो हमको भी तोरन खियाए खाए पड़े पूड़ी उड़ी फिर।